चली दुइ चार कौर खाइ ली जौन है, तो कुछ काम धाम देखी जौन है। देखी तो घर ही लड़कवा क अम्मा कि नाई ही जौन है, पल्लवा तो बंद देखात है। चलित है, देखित है। ई कहाँ चली गए हो? तो घरा पल्ला बंद है। कहाँ गए रे लड़कवा क अम्मा? का हुआ? अरे हियाँ आओ, खाना पानी न देबो? आइत है, आइत है। ला दुइ कौर तनी खाए पानी खा ली, खेते तो टहरी आई। चला जा हमरे बप्पा, यहाँ हमार तबीयत तनी डैमेज लागत है। अरे अबहीं तो ठीक ठाक हाल रहा, कुछ लड़का बच्चा के तो नाहीं कुछ हुआ है? नहीं, बीमार रही, तबीयत खराब है, तो बुखार। नहीं, हम्मे लागत है, सुनो, तू जौन है नाहीं कह पावत ही, हम्मे लागत है कुछ लड़का बच्चा संचार है। ठीक है, हम चला जाबे जौन है, चाहे तोरे भाभी ले आई, तो चाहे तोरे बहनी ले आई। ठीक है, हाँ? हाँ भाई जी, काहे कौनो बात है, कोई करइयो नाहीं है जौन है, तो लाओ तो जब परबे करी जौन है। ठीक है, हाँ, ठीक है, हम जाइत है। चली देखी तो घरा कोई है कि नाई है, घनश्याम भैया करे कोई देखातो नाई है। चली देखित है। कोई लड़के वाले देखात नाई है जौन है। भैया, इनके घरा कोई है? इनके घर तो कोई ना है, बस दोनों परनिया गए खेते कहीं। तब खेतवा के जाए के पड़ी। हाँ, जाओ खेतवा में धता लियो। ठीक है, जाई। खोट सगवा, अब चल बनाओ बढ़िया से तीन। जाइत है, जाइत है, खोटी ली, एक मुट्ठा पाई जाई, दाली में डाले भरे के बस। ज्यादा धौंजे उंजे ना, नहीं तो मार भी है। हाँ, हाँ। हाँ, गई खोटे साग, अब बनावे संझा क, अब खावा जाई, हम टोले बीड़ी पी। रोज कहा रही, चलो खोटवाए लाओ साग। साग फाग खरतिन मार टक टक करे रही रोज। अरे भैया हो, बड़ा निक लागे बेथुआ के सगवा। खोट रे। कौनो देखात उखात ना है, सब कहाँ हैं हो? यार, कुल देखातो कौनो ना है जो हाँ हो भैया, का बात है? अरे हियाँ आओ, देखो मामा, हियाँ आओ, हियाँ। कहाँ रहे हो अबहिन तक? चला आवत हो करे अजगर घतन, कहाँ रहे हो? अरे यार, हुआँ गएन घरा के। और हाल चाल कहो, और लड़के वालन के। अरे घरा गएन तो हुआँ गए, एक आदमी बताइस कि जौन है सब खेते में गए है। अच्छा। हाँ, और लड़का के मामी कहाँ ही? अरे तो साग खोटत नहीं सही, साग के सीजन है जानते हो। हियाँ आवत हो, मस्ती मारत हो, हाँ? अरे मने नाहीं निक लागत है साग, तुमका का? अरे भाई, जवानी को वक्त है भाई। अरे सराह जाओ, अरे देख रहे हो। मस्ती मारत ही जौन है। अरे देख के लेकिन ता कोई आवा है, देख, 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 देख। चीन्हत ही? हाँ, पाँव लागी सरहज। का हाल चाल है? ठीक है लड़के वाले? सब बढ़िया है भैया। अच्छा, अच्छा, ठीक है। कहाँ गा लड़कवा? अरे कहूँ खेलत हुई गोहराई। हाँ। ले छोटकना। चल। यह आवा भैया, यह देखो खेलत। तुअर बुआ कहीं ना कि कुछ ले लिहो जौन है, और हुआँ लड़के वाले हैं जौन दे दिहो, ले जा भैया खाए ले। देखो, का खवाए दादा, देखो, देखो। भैया, भैया, का हो गया लड़कवा को? अरे, का खवाए हो, ना का? का खवाए हो? अरे, तोहार बहिनी कहिन कि बजरिया से कुछ ले लिहो और दे दिहो जौन है, तो गएन कई दुकानी भी है, कही कि कुछ दे दिहो। तो चार पांच दुकानी को तो वो दुकानदार कहे, "का दई?" तो हम कही कि तो अरे हमरे मलकिन ना कुछ दे दिहो। अरे दादा, कोनो बात गड़बड़ सड़बड़ ना हो जाए तो हम ए भैया। देखो हाल मिटाई दियो। भैया रे। एक ठो कोनो फल दिहिस रहा। अच्छा, एक काम करो भैया, सुनो, अगर तब तबियतवा खराब है, शायद ठिकाई जाई, और कोनो बात अगर हो जाई तो सुनो, एक काम करो भैया, अब एक चारा है भाई, होनी है तो का तो रोक ना पाइबे, लेकिन एक उपाय भैया है, जान तो का उपाय है? या तो तू अपन मेहरारू दे दो, हमें एक साल खरती लड़का पैदा करके दूसर दे दिया भाई, और या तो तू हमार मेहरुआ ले आयो। No, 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 no. हाँ, लड़का पैदा कर लियो। हाँ, भैया बाप। बाबू। अरे, दिया दादा, नलियो, लियो, सही है, पैपिया, वैपिया, दिया, दिया, दिया। लाला। अरे यार, सुनो, कि तो तू अपने दुल्हनी के पठाई दियो, हम लड़का पैदा करके जौन है, फिर तो दुल्हनी को वापस दे दिया भाई, और कि तो तू हमार मेहरुआ ले लियो।